अरे ए बनवारी भइया ए, अरे सुन लियो राजू हमार बतिया। अरे हाँ काका, बतावा का बात है? कहो बनवारी भइया, जैसे हम ई कहत रहे, जैसे राजू योगा डे रहन, तू कतौ दिखाई उखाई नाही पड़ा, कतौ योगा वोगा करत दिखाई नाही पड़ा तू। अरे तोहार तबीयत उबियत ठीक ठाक रहा कि नाही? अरे काका, हमरे तबीयतवा का होइ जाए राजू? अरे अबे हम तो जवान बाटी, अबे हमरे कौन बीमारी पकड़े? और रही बात योगा के, अरे जे कमजोर आदमी रहा, जेकरे मरच पकड़े रहा, ऊ करे योगा फोगा, ई सब हमरे लिए थोड़ी ना है। अरे भइया बनवारी, हमसे अरज मरज वाला बात ना बतियाओ, हमसे ई बताओ कि कल काहे तू नाही आया? अरे तू त जवान जहिल बाटा, एका के ना जानत, एके त पूरा गांव जानत है। हमके एक बात ई बतावा कि कल काहे ना आया रहा योगा करे? बताओ भइया, पूरा के पूरा गांव देश फोटो खींच खींच फेसबुक पे, व्हाट्सएप पे स्टोरी लगावत है, अपलोड करत है, और तोहार तो पता ही जता नाही है कि कहाँ रहा तू। तब सुना काका, जब सुने चाहत बाटा तो सुना। हमरे एक मेहरारू बाटे, बहुत हरामी बा, बहुत पिचासिन बाटे। हमके रोज रात के लगभग 3 घंटा तक मुर्गा बनाए रहत है। और बताओ, इतना जब हम तकलीफ में हम खुदे 3 घंटा झेल लेत बाटी, तो हम योग शास्त्र कइ पाउब? बताओ, जब 3 घंटा तक हम लगातार झुका रहब, हमार पीठ ऊठ खुदे दर्द करे लगत है, तब का आखिर हम योगा करब? तुहिन बताओ, हमार पीठ तो पहले से दर्द करत रहत है, तो हम का करे योगा वोगा करब? इही के मारी हम ना आए काका, जौन बात रहन सीधा सीधा तोहे सबके हम बताए देत बाटी। अरे भइया बनवारी, इतना बड़ा कठिन काम हवे हो मुर्गा बने? अरे तोहार मेहररुआ तोहे बनावत है राजू। अरे यार, तू तो मुर्गा वाला बात करा, हमें अपने बचपना की याद आ गई। अरे जब हम पहले प्राइमरी स्कूलिया में पढ़त रहन, तो मास्टरों ऐसे हमके मुर्गा बनावे। अरे हम समझ सकित है भइया। अरे बतावत बाटी, जब हम सबे प्राइमरी स्कूल में पढ़त रहन न, तो मास्टर लोग हमके लोग के 5 मिनट खाली मुर्गा बनाए दे, हमार लोग के गोड़वा एकदम दर्द करे लगे, घरा जाए के बाद उठ बैठ न पाई। और तू कहत बाटा कि तोहार मेहरारू तोहे 3 घंटा तक मुर्गा बनाए रहत है। अरे हम समझ सकित भइया, कितना दर्द करत रहत होई तोहार पैर और कमर। तोहरे अंदर बनवारी भइया, बर्दाश्त करे के बहुत क्षमता है भइया, मर्दई के तोहरे अंदर कोनो कसर नाही है। अरे यार चिरौजी, तू तो बतिये नाही समझत बाड़ा। अरे बियाह के बाद सबर करे के क्षमता अच्छे अच्छे का आई जाता है। अरे ई तो बनवारी हैं। अरे काका, हम का बताई, अरे हमके मुर्गे ना बनावत। कभू कभू जब ओकरे ज्यादा गुस्सा लग जाता है ना, ऐसन हम कोनो गलती से कह दे, कोनो गलत काम कइ देत है ना, तो हमरे पिठिया पे चार पांच ठे ईंटो रख देत है 2-2, 3-3 घंटा लगातार। यही जान लियो काका, कितना ज्यादा तकलीफ में बाटे, उ तो हमहीं जानित है। और जौन कोनो मैटर रहत है ना, हम घरे में अपने दबाए के रख लेत, हम बाहरे आइन नाई देत, तबे अरिया बगली वाले केहू जान नाई पावतन। लेकिन कितना ज्यादा तकलीफ है ना, उ तो हमहीं के पता है। ई काम बहुत बढ़िया करत भइया बनवारी, जौन घरे के बात तू बाहरे उछले नाही देता। अरे यह घरे के बात अगर बाहरे तू उछाल देबो ना, तो अरिया बगलिया वाले सारे न तोहर मैटर सलटइहैं ना, खाली मजा लेइहैं। लेकिन हमरे एक बात ई नाही समझ में आवत है, आखिर भइया बनवारी तू प्रेम विवाह करे रहे? हम तो सोचत रहे कि प्रेम विवाह करत बाटे, दुनहु जने से पहले जाना माना है, तो जिंदगी तोहार लोग के बढ़िया से कटी। काहे इतना परेशानी होत है बनवारी भइया तोहरे लोग के बीच में? तू सभे प्रेम विवाह करे रहा, तोहरे लोग के बीच में बड़ा अच्छा संबंध होइ चाहत रहा, कैसे तोहार लोग के संबंध गड़बड़ाए गए? अरे काका, हमार ओकर तालमेल तनको खात नाय। हम तालमेल बस इतने समझित है कि जौन उ कहत है, हम चुप मार से वही कइ देइत है। उ कहत है मुर्गा बने के, हम चुप मार से घरे के कमरा में जाइत है, चुप मार से मुर्गा बन जाइत है। अगर जान लियो कि अगर हम मुर्गा न बने, तो उ मार पिटौवल चप्पले से, लाते से, झाड़ू से, जौन पावत वहीं से मारत है। ऐसी बढ़िया का हम मुर्गा बन जाइत है 2-3 घंटा, कम से कम ई मारपीट से तो बचा रहब। अरे भइया बनवारी, तू बहुत बढ़िया तालमेल बैठा है, बहुत बढ़िया। अरे तू तो मर्दराज है, मर्दराज। एक बात हमके और बताओ बनवारी भइया, ई जौन तू मरिया खात है, मुर्गवा बनत है, ई तोहार रोज रोज के काम हवे कि कबो हफ्ता पहर में एक आध बार होइ जात है? अरे काका, तोहसे हम कहेन है ना कि हफ्ता महीना वाला बात नाही है, ई रोज हमरे साथ ऐसे प्रोग्राम चलत है। कहो बनवारी, तोहसे हम कहे कि जाके खेते में पानी लगाए दे और तू ये आके बकैती फाने है। चुप मार से जा, बेहन में पानी लगाए दे, ना तो हमसे बुरा केहू होई ना, हम बता देत बाटी। देखा तो काका, देखा तो काका, इनकरे बाते में तनिको रस है? मतलब जौन भी बतिया बोले के रहा, एक आदमी रहतन तनिके प्यारो से बोल देथन, लेकिन इनकरे लोग के तनिको बात करे के तमीज है? देखत बाटो, चार लोग के सामने ऐसन ऐसन इन लोग बात बोल के एकदम इज्जत उतार देथन। ऐसे लगत है पूरा गांव में इन्हन के इज्जत है और केहू के इज्जत ना है। अब तुहिन बताओ, ये बात पे इनके हम का बोली? हाँ भइया हाँ, अरे बनवारी सही कहत बाटेन। अरे कम से कम तोहके बनवारी भइया के तनी के आराम से बोले चाहे, प्यार से बोले चाहे। एस तो बनवारी भइया मेहरारू के लेके खुदे परेशान बाटेन, इतना दिक्कत बाटेन। वहीं बताओ तुहूँ एकदम जहरे बोलत हो, बेचारू एस तो खुदे एकदम जहर से घुला बाटेन। और वही में जहर घुलबो तो भइया बनवारी के गुस्सा तो लगबे करी। अरे हाँ भइया हाँ, अरे तुहें तनिक बनवारी भइया के आराम से बोले चाहे। एस तो बनवारी भइया देखा तो खुदे इतना परेशान बाटेन। अरे तुहूँ लोग जौन जौन बात करत बाटा, अरे इनसे हम आराम से बात करब। अबहीं देखो जौन नौबत करब इनके साथे ना, जाके खेते में तुरंते पानी भरिहैं। अरे ई लोग आराम से बात करी वाले मनई थोड़ी ना है।